ए, कहाँ गए? हाँ, ले यहाँ आओ। का है? का है जो हमें सब याद रहत हरे हरे कोई? बोले सब बताई नहीं, हरे हरे कोनो सब कहूँ रहे बोले। अरे, ते आपन है तो का तोसी? आपन है तो यही संस्कार है कि हरे हरे यही तोहरे के। बैठ जे खटिया, वह जे देखी, कहीं देखा। ये के आए के देखे हो? हाँ, गाय सेवार में घर ही बाटे। तब ये देखा, हाँ, जल्दी आवा। अच्छा, एक चीज ये बताओ। हाँ। घरे गृहस्थी विषय में कुछ सोचत जा? हम का सोचे, जौन कहबा वही करब हम। हम का सोच गए? बात ठीक है यार, अब है अपने लोग के ऊपर बड़ी आपदा आ जाए, हाँ। तो कैसे पार होबै? हाँ, वह सोचत रहे कि हम हो कि हमरे खाता में मात्र 14 रुपया आए, तोहरे खाता में कितना बा? अरे, 200-300 रुपया रहन, वो गए, तोरे मोबाइल में रिचार्ज खत्म होइ के रहन, हाँ। निकाल के हो डलवाए है ना। तब कहूँ कामो धाम नहीं करता है, घरे बैठा है। अच्छा, काम धाम कहाँ जब मिले तब तो करी। तो लहसुनवा तब है, वो बाढ़े का सब बेच दे का? बेच के अब लहसुन प्याज यहाँ ढंग के आए, अब एकरे भरोसे तय रहबे। ना, जैसे कुछ खर्चा पानी हो जाते हैं। तो खर्चा पानी, अब वो खेती जुआ होत है। हाँ। हाँ, खेती के भरोसे ना रहवा करा। जब अपने ना है, सपने ना है। ये हमसे काहे बताओ तो हम चली कमाई का? हम नहीं जाए कमाई। कुछ दिमाग दे, दे, अगर तो कुछ दिमाग देबे, तो तोरे आधार से काम करब। अब 2 महीना तोरे पेट में लड़के हुआ है। हाँ, यही सबका कुछ अब वो में अब जान के आप भाई। तू बतावा। हाँ। तू हमसे सलाह पूछत रहा, दुनिया में, दुनिया के मनसेधू जाए कमात बाटे बढ़िया पैसा, तू हमसे सलाह पूछत, हम तोहे का बतउबे? नाही देख, अब अहे दुए प्राणी। हाँ। तो हम ही सोचत ही कुछ ऐसा दिमाग देते कि, अच्छा तो ये बताओ, घर संभाल लेबे हियाँ? अच्छा, संभाले का है? खाना पीना बनाओ, जौन काम तुम करत रहबे। तो जवन ना खेती बाड़ी के संभाल लेबे। हम कह ले, लेकिन काहे कथा पर कहूँ जाबा का बाहर? तो चला जाए देश परदेश। नहीं, नहीं, बाहर हम ना जाबे, हम खुदो चलत, समझे नहीं? अब वह बात ये बताओ, अब ये गाड़ी घोड़ा चलत नाही बाटे और कौनो ईटा गारा वाला काम कहाँ करी, बताओ, कहीं बताओ। हाँ? कौनो धंधा कैले थे ना? धंधा कौन कैले? खर्चा पानी बढ़ी जात क्या है, समझत क्या है नहीं? हाँ, ये बात तो सही बात है। हाँ, धंधा करा, पहले 2-4 हजार लगाओ तब पैसा मिली। पैसा करा ना। हाँ। अपने भैया से कुछ पैसा ले ले उधार का। अब लेहे यार 8-9 हजार रुपया का दिहू। पैसा नहीं पाए, लेकिन हो सकता तो मान लो उससे धंधा तो बढ़ जाए। एक काम करा। हाँ। देखा, अब हम जाई 2-4 रोज पहले कहूँ कमाई। कहूँ कमाई, पैसा इकट्ठा हो जाए, 1500। 100-200 होइ जाए, तो कौनो दुकान दौरी कर ले। तो अंडे बेचा ना, आजकल अंडे तो बिकात बाटे। शरम लागत रे, अंडा कहाँ बेची तहु वही बतउबे, हाँ। अंडा बेचे। धान, धान कौन शरम? बेचे चाहे जौन चीज बेचबा सब बिके। शरमाबा तो ना कमाए पाबा। देखत है सब कमात है ना, कहूँ केहू अंडा बेचत बा, कौनो माला फूल बेचत बा, कौनो समोसे बेचत बा, तो बेचे में का जात बा? तो मेहरारुओ तो हम देखे बहुत कमात ही, तै कहाँ नहीं जाते कमाए? जा चल तहु कमा, जा तहिन जा कमाई आऊ ना फिर। तै का बैठी आई? इतना कहाँ दिमाग देते हैं, मैं चली कमाई। काहे, तहु तो मेहरारू है। देश देखी, देश दुनिया में मेहरारू कहूँ गोमती खोल के बैठ जात, कहूँ होटल खोले रहत हिन, कहूँ कुछ भी करे रहत, तै काहे नहीं करत है? अच्छा, तू अंडा बेचे के शर्मात हा, हम जाब कहने काम धाम करे, शर्म तो ना लागे? हाँ? कैसे देख, ई सब मजबूरी और हालात करवावत है। मजबूरी हालात कराओ तो भाई अंडवा जाके बेचा, ओमा फायदा ज्यादा बाटे, समझे? आ सबही आदमी जौन है, खात अंडा। खात होता हूँ, लेकिन हमार दिमाग नहीं काम करता है। खानवा वानवा बनाए कि नहीं? खानवा कहाँ बनावे? 8 बजे तक अब खाने नहीं बना। तेल ओल हवई नहीं, मसाला वसाला हवई नहीं, कथक बनाई खाना कैसे? अरे राम हो, तेलो नहीं है। न तेल है, न हरदी है, न मसाला है, न मरचा है, कुछ नहीं है। यही लहसुन के पाती से का बने? अब लहसुन नहीं तो प्याज को काट के पड़ी बात है। ऐसा है, सुन। हाँ। ई सब जितना खेत बारी है, हाँ। सब दे दे अधिया पे। ये ले, ये दिया। दे देब गाँव वालेन के। का? आओ चल बम्बई चली। हाँ हो, ये हमरो मना कहत रहा, चलते तो होटल, तब हम गई ना, आज तक हम ट्रेन में हम बैठी ना आई है, इतना उम्र हो गई हमार। बम्बई चली, उ दुनो ये जम के कमावा जाए, हियाँ रहबे तई काम करबे, देश दुनिया देखी। हाँ, शर्माबा तू, हम और हुआँ रहबे, चाहे जौन कर, तू देखी ना, दुई पैसा बाँट जाई। कब चलबे, चलबे, कब चलबे? तो ऐसा है, अब जौन नून लकड़ी बाटे ओका बनाओ चल, समझे? अब बनाए ले, अब तनिक हम वो तनिक घूम टहल लेई, अब फिर जाई खेते बिछे बात के खेतवा के। तो खिचड़ी डाल दे का बस? हाँ, खिचड़ी डाल दे, जाए हम, जाए देख, गौना में जे महाजन है, का कहा, उनका नमो नहीं आवत बा, उन्हें पूरा खेतवा दे दिया। अच्छा, तो जा फिर ना, हम चल खाना बनाए रहे हैं खिचड़ी। हाँ, ठीक बा। जल्दी आओ। और हाँ, अब कपड़ा ओढ़ना सब भर ले, हाँ? ठीक है। हाँ, भर ले, जौन खराब होए वाली चीज होई, वो सब बैग में भर ले। ठीक बा, अच्छा, ठीक। जल्दी जा, जरा देर ना कर। हाँ। और एक इतना कर, हियाँ रहे गुजारा नहीं, कमाने में गुजारा बा। जल्दी करे तनी से। हाँ, हाँ, ठीक है, आ जाओ। ठीक बा? ठीक, ठीक। हाँ, जल्दी करे।